अरे का भई ए जिज्जी, चलबू नाय का? 14 घंटा तैयारे होए में लागत है इन्हें, जबकि जाए के बा यहीं बगलिए। जिज्जी, ए जिज्जी! आवत हई, आवत हई। तनी देखो तो कलुआ के माई, ई सड़िया ठीक बा ना? दूसर पहिन लेई। जिज्जी, बियाहे में नेवता खाए नाय जात हऊ, जात हऊ बिमरिया मनई के देखे। का एतना सज धज के जाए के बा? तब कलुआ के माई ऐसे ही चल चली। ए जिज्जी, ए जिज्जी, ए जिज्जी! कहाँ जात हऊ जिज्जी पड़ोसन के साथे? ले आवा बहिन, घरा से निकरी नाहीं कि तोहार देवरनिया आके टोक दिहिस। ये कुल अदतिया तोर हमें ठीक नाय लगता है। जब कहीं निकरो टोकब जरूरी रहत है। जिज्जी, टोकत नाय है, वैसे कहाँ जात रहिउ? बताए देउ जिज्जी, बताए देउ, कहाँ जात रहिउ? जब तक तू ओका बतैबू ना, ऐसे ही ई टोकते रही। जे ठीको होइया रही, उ फिर से बीमार पड़ जाई। जात रहे पड़ोस के चाची के देखे, उ बहुत बीमार हईन। बूढ़ पुरनिया मनई हईन, पता नहीं कब पुटुक जाए, कौनो ठीक बा? टोक दिहे बा तोहार देवरनिया, अब तो लागत बा बुढ़िया सहिए में पुटुक जाई। कहत हई ना जिज्जी, हमरे बिटिवा के स्कूलिया से आ रहा फोन। मास्टर जी का कहत रहिन, मास्टर जी बिटिवा के पढ़ैया के फीस मांगत रहिन, उहे फीसिया जमा करे के बा। हाँ? अच्छा, तो स्कूलिया में फीस जमा करे के बा, तब दे देना। का वाहे हमसे पूछे? जिज्जी, पैसवा देबू तब ना जाए के फीसिया जमा करीब। का भई जिज्जी, पैसवा के नमवा सुनते गिर पड़ियो? दई देव, मांगत बा तोहार देवरनिया, ठेका तो लइके बैठी है उ सबके। का बताई छोटकी, पैसा कौड़ी हमरे लगे कहाँ बा? जौन पैसा कौड़ी हमरे लगे रहा, उ तो बूढ़ा के बीमरिया पीछे लग गए। अब हम कहाँ से पैसवा पाई तोका देवे के लिए? 20,000 रुपयवा तो खाली बूढ़ा के बीमरिया के पीछे लग गए। अब हमरे लगे एक्को रुपया नाय बा। तब का करी जिज्जी, तू ही बताओ, कहाँ से फीसिया हम जमा करी? हमरहू लगे रुपया पैसा नाय बा। देखबे करत हू हमरे मनसेधू के, कहीं कमाए धमाए जातिन नाही, पी खाए के बेवड़ा के नाई पड़ा रहथिन। आए तो जाए के समझाओ अपने मनसेधू के। जब तक हमरे लगे रुपया पैसा रहा, तब तक हम तोहार खर्चवा चलाए। अब तनी अपने मनसेधुओ से कहा, कहीं कमाए धमाए निकरे। पी खाए के यहर ओहर बेवड़ा के नाई पड़ा रहथिन, देखे में अच्छा लागत है? देश परदेश जाए के कमइहे, चार पैसा घरा में आई, तो तोहरही न लड़कन बच्चन के कामे आई कि हमरे कामे आई? और का, घर परिवार के जेकरे चिंता रही, उ ऐसे पी खाए के पड़ा रही? केतना तो समझाई थे वन्हे, बतिया हमार समझबे नाय करतीन। अपने माई के बतिया नाय सुनतीन, भैया के बतिया नाय सुनतीन, भौजाई के बतिया नाय सुनतीन, तो हमार बतिया का उ सुनिहे? तब बहिनी जेठानी तोहार कई दिन तोहार खर्चवा संभरिहे? घर के बड़ बड़कवा जेठानी है, तो वही ना खर्चवा संभरिहे। अबहिन हमार दिना खराब चलत बा, बिहान के तो हमरो दिना लौटी ना। तोहरे मनसेधू के जब पिए खाए से छुट्टिया मिली, तब ना तोहार दिना लौटी। देख छोटकी, इतना दिन तोर खर्चवा हम बहुत संभारे। जब तक तोर लड़के बच्चे छोट छोट रहिन, तब तक कुल खर्चवा हम ही संभारत रहे है। अब बड़ा होइ गइन, स्कूलिया में पढ़े लिखे लागिन, जाए के अपने भतारे के काहे नाय समझौते कि कहीं कमाए धमाए निकरे। अब तोका हम एको रुपयवा नाय दे पाइब। जिज्जी, तनी एक बतिया ई बताओ, उ हमरे समझावे से समझिए? तोहरे समझाए नाय समझिए त का हमरे समझाए समझिए? का हम उनके मेहरारू हई? कैसन मेहरारू है, अपने मरद के समझाए नाय सकता है? तनी तू ही बताओ कलुआ के माई, मेहरारू चाहे तो काव नाय कर सकता है? मेहरारू चाहे तो घर बनाए सकत है, आ मेहरारू चाहे तो घर उजाड़ सकत है। देखो जिज्जी, ई बनावे या उजाड़े वाली बतिया ना करो। बिटिया के स्कूलिया में फीस जमा करे के बा, खाली पैसवे ना तुमसे मांगत हई, बाकी घरा कमवा तो हम कुल करते हई। पैसा कौड़ी तो हम तोका दे नाय पाइब, तै चाहे मांग चाहे ना मांग। तब कैसे हमार बिटियवा पढ़ी? का चाहत है, स्कूलिया से नमवा कटवाए के घर में बैठाए देई? बैठाए देव, हमहू तो उहे कहत हई। घर के काम काज करे ओका सिखाओ, बिहान के बियाह शादी होई, इहे कुल ना ओकरे कामे आई। बहुत बढ़िया बतिया कहियो तो जीजी, बिटिया के नमवा कटवाए के घर में बैठाए देई। तो का करी, मरद तोहार कमैबे नाय करी तो केतना दिन तोहार खर्चवा हम चलाइब? जीजी, कुल पैसवा एनही के पीछे लगाए देबू, बिहान के तोहरे लड़कवन के बियाह शादी होई तो पैसवा कहाँ से पैबू? बियाह शादी के बहुत चिंता होत बा, हमरे बिटिया के भविष्य के चिंता नाय होत बा। का तोहार हम ठेका लइके बैठी हई कि तोहार बनाई आपन बिगाड़ी? तब जाके अपने जेठऊ से पैसवा मांग लेत हई, तुमसे लाखों गुना अच्छा हईन, मांगे पे पैसवा दे देथिन। जेठऊ बहुत नीक लागत हिन जिज्जी, पटियाए वटियाए बाय का? बतिया तो तू सहिए कहत हऊ, ई तो हम सोचहे नाय रहे। का कहे छोटकी, तनी एक बार और कहो तो। कहत है तुमसे लाखों गुना अच्छा जेठऊ हईन, जेठानी गन्हात हईन, जेठऊ महकत हईन। इहे बतिया हमार मनसेधुओ कहथिन कि हमसे लाखों गुना अच्छी हमार छोटकी बा। आ इहे बतिया इहो कहत बा कि हमसे लाखों गुना अच्छा एकर जेठऊ हईन। दूनो के आपस में चक्कर उक्कर बाय का? जेठऊ बड़ा नीक लागत हईन तोका, जाए के उनसे पैसवा मंगबे? तू नाय देबू तो जाए के उनही से न पैसवा मांगिब। टंगिया धई के तूड़ देब तोहार, अगर उनके लगा गयू तो। तू पैसवा नाय देबू तो का करिब? जाए के उनही से न पैसवा मांगिब। जाए के मांगो, उ तो मंगबे करिब। तू जाओ, हमहू चल के तोरे भतारे से कहत हई। कहाँ पी खाए के गिरा बा बेवड़वा, चल के देखी। जिज्जी, चलबू नाय का चाची के देखे? चाची के देखी बाद में, चली पहिले बेवड़वा के देखी आई कि कहाँ पी खाए के पड़ा बा। चाहे खाना ना मिले, चाहे खाना ना मिले, चाहे खाना ना मिले, कि चाहे खाना ना मिले, कि हम तो दारू पे दीवाना, चाहे खाना ना मिले, कि हम तो दारू पे दीवाना, चाहे खाना ना मिले। अरे ये भइया, तोहरे तनको लाज शरम बाय? के है तू? अरे तोहार भौजी हई। जब नाय हजम होते तो का करे के इतना पी लेते हो? पी खाए के इहाँ पड़ा है, तुहें कुछ पता बाय कि तोहार मेहरारू कहाँ बाय? मेहरारू हमार घरा में होई, और कहाँ होई? मेहरारू तोहार घरा में नाय बाय। तब कहाँ बाय? तोहरही लोग के लगा ना होई। उहे तो हम तुमसे कहत हई कि तोहार मेहरारू कहाँ बा, तुहें कुछ पता बा? तू पी खाए के इहाँ पड़ा है, तो तुहें कहाँ से पता होई कि तोहार मेहरारुआ कहाँ बा? का बताई, हमरे तो कहतो लाज लागत बा। काहे, बतिया का होई गए भौजी? का बताई, हम्मे तो लागत बा कि तोहार मेहरिया तोहरे भैया से पट गए। हाँ? तोहार मेहरिया मारे बा, हमार जिंदगी बर्बाद कइके धई दिए बा। कहवैया तो तुमसे नाय रहे कि कहीं पिए खाए के चक्कर में जाके अपने मेहरिया के मारो गरियाओ ना, लेकिन का करी, मजबूरी में आए के हम्मे तुमसे कहे के पड़त बा। तीन तीन ठू हमरे लड़के हईन, तोहार मेहरारू तुहें छोड़ के तोहरे भैया के पटियावत बा। बिहान के हमार तीन तीन ठू लड़के कहाँ जइहें? और लड़कन के छोड़ो, हम कहाँ जाइब? जाए के देखो, हरदम तोहरे भैया से बतियावा करत है। तू तो पी खाए के हरदम पड़ा रहत हो, तुहें का पता कि तोहार मेहररुआ काव करत बा, काव नाई करत बा। बतिया तू सही कहत है भौजी। तब का झूठ कहत हई? बतिया के हमरे ना विश्वास करो तो जाके अपने अखिए से देख लेव कि तोहार मेहररुआ कहाँ बा। अगर तोहार बतिया सही निकरा भौजी, तब तो आज उन्हें हम बढ़िया से काड़िब। काड़ो भैया काड़ो, बढ़िया से अपने मेहररुआ काड़ो। ई लेव डंडवा पकड़ो, यही से जाए के अपने मेहररुआ के काड़ेव। चल के बतावत है ना उन्हें, मरद के पीठ पीछे इहे कुल होत बा। देखो तनी धीरे धीरे काड़ेव, कहीं लग उग ना जाए ओका। बताओ, 2 दिन से कपड़वा धोए के फैलावा बा, अबहिन तक सुखैबे नहीं किहा। इहे एक्के कपड़वा 2 दिन से पहिरत हई, केतना गन्हात बा। पानी बूनी के दिन में जल्दी कपड़वा सुखैबे नहीं करते। ए भैया, ए भैया, ए भैया। का भई छोटकी, तै इहाँ कैसे आए? भैया, बिटिवा के स्कूलिया से फोन आए रहा, मास्टर जी आपन फीसिया मांगत हईन। जिज्जी से पैसवा मांगत है, जिज्जी देते ना हईन। अरे जाए के ओसे मांग, तोका पैसवा दे देई। नाय देत हईन पैसवा। कहत हईन स्कूलिया से नमवा कटवाए के बिटिवा के घरा बैठाए देओ। कहत हईन ज्यादा पढ़ लिख के का करी, ओका घर के काम काज सिखाओ। अब तू ही बताओ भैया, ओतनी छोट बिटिया घरा कमवा कर पाई? नाही ओकर पढ़े लिखे के उमर है कि घरा काम करी। कहत तो हईन जिज्जी कि ओकर स्कूलिया से नमवा कटाए के घरा बैठाए देओ, पैसा कौड़ी वह नाय दे पइहें। अरे वैसे उ कहत है, तनी समझाए के बोल, ठीक पैसवा दे देई। और केतना समझाई भैया, जौने के मारे घरा कमवा कुल हम कई देइत है, उन्हें कौनो कमवा करे के नाय कहते, तब उ हमार बतिया नाय समझतीन। अच्छा ठीक बा छोटकी, जाए दे, तब ओसे पैसा वैसा ना मांगे, तब कहाँ से बिटिवा के स्कूलिया के फीसिया भराई? तै टेंशन काहे लेत है छोटकी, फीसिया उसिया कुल भराई जाई। रुक, कौनो व्यवस्था हम करत हई। जीजी कहत रहिन कि अपने जेठऊ के लगे पैसवा मांगे ना जाए, नाही तो टंगरिया धइ के तूड़ देब। हाँ? ऐसे कहत रही मोटकी तोका। पहिले तो दूनो मिली में बहुत पटत रहा, अब कैसे बिगाड़ होइ गए। पता नहीं भैया का होइ गए बा जीजी के, जब देखो हरदम गुस्साते रहत हिन। अच्छा ठीक बा, उ गुसान बाय तो गुसान रहे दे। स्कूलिया के फिसिया केतना भय बा बताओ, हम कौनो जुगाड़ लगावत हई। भैया, 5 महीना के फिसिया बाकी बा। अबकी अगर फिसिया नाय दिहे तो हमरे बिटियवा के स्कूलिया से निकाल देइहें। ऐसे कैसे स्कूलिया से निकाल देइहें? का करी, जाई हम फिसिया दे आई? भैया, फिसिया चाहे तू दे चाहे जिज्जी दे, तोहरही लोग के भरोसे त अपने बिटियवा के पढ़ावत हई। जिज्जी पैसवा नाय दीन तब ना हम तुमसे आहे कहे। बेकारे के पैसवा कमाए कमाए मोटकी के दई के हम मलकिन बनाए हई। घरा के कौनो जिम्मेदारी समझबे नाय करते। चल ठीक बा, तई उ कुल के टेंशन ना ले, हम पैसा का इंतजाम कई के जाए के स्कूलिया में फिसिया जमा कई देब। का रे, तै इहाँ का करत है? ई तै डंडा उंडा लइके कहाँ आए है? भैया, आए है हम अपने मेहररुआ के मारे। का करे के? काहे ओका मारे आए है? ई का करत बा इहाँ पे? ससुर के नाती, अब्बे दुइये लात लगाइब, सीधा हो जइबे। रख डंडवा। पी खाए के इहाँ नौटंकी करे आए है। काहे मरबो अपने भयवा के? तोहरे तनको लाज शरम आवत है? जेठ होए के भयो से बतियात हो। बहुत ही अच्छा करत हो भैया, बहुत ही अच्छा। मारो ओका, मारो। अरे का ओका मारो मारो लगाए है? छोड़ ई डंडवा, छोड़, छोड़। भैया, उ का करे के आए बा इहाँ? का करे के आए बा, पूछे के चाही ना तोका कि खाली डंडवा लेके मारे चला आइबे? का रे, का करे के आए रहे इहाँ? तोहरे भौजी से पैसा मांगे रहे, जब नाय दीन तब ना तोहरे भैया के लगा मांगे आए है। तोहार मेहररुआ तोहरे भैया से बतियात है, देख लियो। तो का भय बतियाइत है? जेठ हईन, बड़का भैया समान हईन, बड़का भैया समान हईन, न बड़का सैया समान हईन। जे अपना जैसन रहत है ना, वैसने सबके समझत है। भैया, समझाए दे ओका, नाही तो अब्बे डंडवे से लागिब ओका पीटे। जुतवा खोल के अब्बे हम लागिब तोका पीटे। ससुर कहीं के, मारे गरियावे वाली तो बतिया हमसे किहा ना कर। देखत है अपने भयउआ के आजकल तू बहुत पक्ष लेत है। बतिया काव है, बतिया काव है, पूछ ओसे। भैया, मेहरारू हमार लाज शरम एकदम घोर के पी गए बाय। भयउ होई के आए के अपने जेठ से बतियात है, ओकरे तनको लाज शरम बाय? का हमसे बतियात रही, ओसे पूछे ना, डंडा वंडा लेके ओका मरही चला आए। और तू, तुमसे छोटकी पैसवा मांगे रही ना, ओका तू दिहियो काहे ना? तय हमसे पैसा मांगे रहे छोटकी, इतनी जल्दी तू भुलाए गयू? कहे रहे ना स्कूलिया में बिटिया के फीसिया जमा करे के बाय। का बताई, आजकल भुलाए वाली बीमरिया हमरे बहुत होई गवाए। अपने भौजी के चढ़ाए में तो मारे आए रहे हो हमें। 5 महीना का फीसिया बाकी बा बिटिया के स्कूलिया में। तोहरे भौजी से मांगे तो उ हमें नाय दीन। उहे आए रहे भैया से कहे। अब तोरे समझ में आए कि का बतियात रही तोर मेहररुआ हमसे? अपना तो ससुर के नाती पी खाए के पड़ा रहिबो। लड़कन बच्चन के तनको तोरे खियाल बाय? खियाल करे वाला तू तो बटबे किहो, तो का करे तोहर भाई खियाल करे जइहें? पटियाए वटियाए हो का अपने भयउआ के? पैसवा तुमसे मांगे गए रही, दे दिए होतिउ, तो का करे हमरे लगा मांगे अउते? कमाए के पैसवा यही मारे तुहे देइत है, और तू ससुर के नाती अगर कमात धमात रहते हो, तो का करे तोर मेहररुआ हमरे लगा पैसवा मांगे अउते? भैया, हम बिहाने निकरत हई कमाए खातिर। और तू जेठान हयू, के कहे जेठानी देवरानी के मिल के रहे के, तू ओका पिटवावत रही है। ई तो कहा मौके पे हम रहे, हम ना रहा होई तो आज तू छोटकी के पिटवाए देतिउ।